मीडिया वाले करत बाटे, मीडिया वाले करत बाटे बड़ा प्रचार हो, दामाद लइके भाग गए सासू हमार हो, दामाद लइके भाग गए सासू हमार हो, दामाद लइके भाग गए। मीडिया वाले करत बाटे, मीडिया वाले करत बाटे बड़ा प्रचार हो, दामाद लइके भाग गए सासू हमार हो, दामाद लइके भाग गए। सासू हमार रोज बतियावेली, पति का छोड़ दामाद का पटावेली। सासू हमार रोज बतियावेली, पति का छोड़ दामाद के पटावेली। कुसुम है बिटिया रोवे, कुसुम है बिटिया रोवे, दई के कपार हो, दामाद लइके भाग गए सासू हमार हो, दामाद लइके भाग गए। कुसुम है बिटिया रोवे, कुसुम है बिटिया रोवे, दई के कपार हो, दामाद लइके भाग गए सासू हमार हो, दामाद लइके भाग गए। मोरी दैया रे दैया, अतना उबलत है, अतना उबलत है कि का बताई। अरे का बताई, अतना गरमात है, अतना गरमात है कि पंखो गरम गरम हवैया छोड़त है। ई बूढ़ा का बोला रहे कि फसलिया नीक बा, बेच के एक ठो एसी या कूलर लेके आई जा। हमार बुढ़ंचा, वही तो जिंदगी में केहू के नाई सुनिन, तो अब की के सुनी है। ये तो सही कहती है बड़की जिज्जी, बुढ़ंचो का कहा गवा रहे कि बढ़िया फसल भए, एक ठो एसी कूलर लाई देती तो बढ़िया मस्त नींद आई जात। इतनी गर्मी में यहू पंखवा गरम गरम हवा छोड़त तो का करा जाए? नाई करा जाए। अब चलो कुछ ना कुछ जुगाड़े करा जाए। तो ना रहाइस होए ई गरम गरम पंखा के हवैया में। ललकी दखिनहवा, ए रे ललकी दखिनहवा, हमका एक बढ़िया आइडिया आवत है, जौन के एसी लेके आई जा सका जात है। कौन हुए बड़की जिज्जी? उठा, उठा तो बताई सबका। अच्छा सुनो ललकी दखिनहवा, हमार आइडिया यू है ना। अरे वाह बड़की जिज्जी, वाह, बहुत बढ़िया आइडिया हुए, बहुत बढ़िया। हाँ बड़की जिज्जी, मजा तो बहुत आई। सबई बढ़िया एसी कूलर में सोवा जाई और बूढ़ा के सोवावा जाई। चला फिर, आइडिया नीक लाग। शुभ काम करे में देरी कैसे? ए रे पतोहिए, कहाँ मर गई हो तीनों की तीनों जनी, हलवाई की बिटिया हो रही हो? अरे भैया बाबू लोगन, इतनी जून बीत गई, तो अबहीं न हमका खाना पोछी न पानी। इतनी मुश्किल से तो हमरे मुँह पे ग्लो आवा है, किंचा बादाम सदाम खाए की। ये भतार कटनिया होरी चाहत ही कि हमार बूढ़ा जाए सुखाए। हलवाई की बिटिया हो रही हो, अरे पतोहिया, आयो तो सबई कहाँ आयो? सूती हुई है, सूती हुई है, पंखा लगाए के भतार कटनिया हो रही। इनके सबके कौनो काम नाई है, काहे ताई से तीन पतोह हुई, पर काम की एक्को नाई हुई। मोटकिया भैंसिया भतार कटनिया, ए हलवाई की बिटिया हो रही हो, कहाँ गई, कहाँ? होई गो सासू अम्मा, बलायु का हमका? का काटो लोगन, तोका सबका ई नाई समझ आवत है कि सबेरे से दोपहर होए वाली है, बूढ़ा कुछ खाना पीना पूछे के जाए कि नाई? तो रसोइया में घुसर के सबेरे सबेरे खाए लिए हो गपर गप। कहीं तक अन्न जल के ग्रहण नाई की। का हमें ताई जल्दी से खाना पानी। सासू अम्मा, बनते ही रहा, बनिन गवा निकाल के लेके ना आई ते। ए, छोटकी मंझिलकिया, छोटकी मंझिलकिया रे। किंचे सासू अम्मा के ताई खाना वाना लेके आई जा। यह बड़की जिज्जी आई थी यहाँ। सासू अम्मा कह दिया है, अब्बे आवत यहाँ दोनों जनी लेके। ठीक बा, ठीक बा। मोटकिया, जतना गौनही गावे में ध्यान रहत है, वतने बूढ़ा खवावे पियावे में ध्यान रहे, तो कतना नीक रहे। सासू अम्मा, आज थोड़ी देर होइगा, नहीं तो खाना पूछ लिया जात। हम जानते हुए कि तू पूछ लिया था। गई अबहीं तक खाना नहीं लेके आई। आवता है सासू अम्मा, आवता है। ले सासू अम्मा, खाना वाली है, खाना खा। अलावा सासू अम्मा, हम एक बात कहबे रही। हाँ, बोला, बोला, का बात? सासू अम्मा, हम ई कहबे रही कि अनजवा ई बार बढ़िया भवा है, थोड़ा बेच के एक ठो एसी लाई दे, ले लिया जाते तो नीक रहत। है कि सोवे लागो तो मच्छरवा और गर्मिया सोवई नाई दियत। हाँ तो बतावा तू तीनों जनी, मैं बप्पो की एसी कूलर में सोवत रही हूँ, पंखा में नींद नाई आवत है। ज्यादा एसी कूलर में सोवासी हो तो मांग लो अपन नैहरे से कूलर सूलर। से पैसे हमका, हम तो ना लाई के दे पउबे। जो भतारा काटो, हम तो जनते रहन कि तो मना कर दिया है। बात नहीं, और तो हम करीन लिया है, एसी तो हम लाइन के होबे, चाहे अपने नैहरे से कर लोबे और चाहे तुहिन दवो। अरे मोटकी अंदर अंदर कुचुर कुचुर बोलती है। अरे कुछ नहीं सासू अम्मा, हम तो ई कहत रहे, चलो ठीक है, जैसे तैसे सोइन लिया जाई। अरे, अरे, दखिनहा, जल्दी से अम्मा का पनिया दे, पनिया। अम्मा लिया पनिया, पनिया। मोरी मैया रे मैया, का बताई, हमार खोपड़िया काहे घुन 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 घूमैला। हमार सासू अम्मा, हमका लागत है तू अबहिन बहुत टेंशन लिए लागे हो ना, यही के ताई तोरे गुन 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 हुआ था। सासू अम्मा, अब खाए पी लिया, किंचा आराम कर लियो तो बढ़िया हो जाए। हमका यही लागत है। हाँ, जब तक हम आराम करके उठी, घर के बर्तन सर्तन जितना हुई, गोरू बछरू का घास पात दे दिहो। ठीक है सासू अम्मा, ठीक है। हम कइले सासू अम्मा। हाँ, वो तो हम करबे करबे। किंचा इधर पंखवा लगाई देती तो ठीक रहते, मच्छरवा न कटते हमका। ठीक सासू अम्मा, वो ठीक हो जाई। अरे भैया बाबू लोगन, अचानक से सरम पिराए लाग, पता नहीं का होई गवा। ए वाह, अब आई गवा ऊंट पहाड़ के नीचे। बुढ़ंचा तो हमका कूलर एसी ना लाई के दिया, कहियो अपने नैहरे से लेके आ। हम लेके आई तो हब्बे नैहरे से। छोटकी मंझिलकिया, जल्दी आ जा, जल्दी आ जा। छोटकिया, कहत रही हो ना कि रुपया पैसा नाई ना कस के आई एसी। तो प्लान हो एकदम सक्सेसफुल भवा। अब बूढ़ा बढ़िया आराम से सोवत यहाँ खर्राटा ले ले, सोती यहाँ, सोती यहाँ। हरवा निकाल लियो, चलो एसी कूलर लेके आई जावा जाए। ठंडे ठंडे रूम में अब सोवा जाई, पंखा संखा के जरूरत ही नहीं ना। अरे वाह बड़की जीजी, तोहार नींद के दवाई देके सुतावे वाला आइडिया बहुत कम बढ़िया काम कर गवा। अरे वाह बड़की जीजी, चलो जल्दी से अब हरवा निकाल लिया जाए और चलो जल्दी से एसी लेके आवा जाए और लगा दिया जाए नैहरे वालन के, नैहरे वाले दिहा। अरे मझिलकिया, हमरे सबका बहुत मजाक बनाए रही ना, अब देखो बूढ़ा हम का करी। ललकिया, जल्दी से जा और हरवा निकाल ले और हम चली सब ही एसी खरीदे। ठीक बा बड़की जीजी। तो बढ़िया से सूती है बड़की जीजी। जल्दी निकाल ले, नहीं तो अब बूढ़ा के बेटी में आ जाए दोनों। ठीक बा बड़की जीजी। भैया बाबू लोगन, आज के वीडियो पार्ट 1 यहीं तक रहा। वीडियो कैसन लगा कमेंट करके जरूर बताइएगा भैया बाबू लोगन। वीडियो अच्छा लगा तो वीडियो को लाइक करिएगा, चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब करिएगा भैया बाबू। बाबू लोगन, एक लाइक और एक सब्सक्राइब से बहुत मोटिवेशन मिलत है, बहुत मेहनत लागत है वीडियो बनावे में। तो भैया अपन प्यार रामू कार्टून चैनल का बहुत बनाए हो भैया बाबू लोगन, और बहुत देते हो। अभी भैया बाबू लोगन हमरे चैनल पर नए विजिट करे हो, भैया बाबू लोगन आप लोगन से हाथ जोड़ के विनती है कि चैनल का बिना सब्सक्राइब करे हो, वीडियो को लाइक करे हो, एक नीचे से क्या प्यारा सा कमेंट जय हिंद जय भारत जरूर लिख के जाइएगा। ए बाबू लोगन, पार्ट 2 जल्दी ही आवे वाला है, पार्ट 2 का भी एंजॉय करिएगा भैया बाबू लोगन। ये बाबू लोगन, ई वीडियो सिर्फ आप लोगन के मनोरंजन खातिर रहा, इमा जौन भी किरिया करतूत भई है, ये बाबू लोगन एक नाटकीय प्रोग्राम के तरीके से बनावा गवा है। ये बाबू लोगन, मिला जाए सेकंड पार्ट में, तब तक ले स्वस्थ रहें, मस्त रहें, हंसते रहें। हम सबै तो चाय पियते हैं, आपो लोग पिए के है तो कमेंट में जरूर बताइए कि चाय केका पिए का। धन्यवाद भैया बाबू लोगन, आप लोगन के वीडियो देख सकता है। भैया बाबू लोगन, अपने काका, ताऊ, ताई, दादा, दादी, अम्मी, पापा वीडियो शेयर कर दिया करो, ताकि वो सब ही सब्सक्राइब करके बेल का आइकन ऑल पे सेलेक्ट कर लिए, बढ़िया मजेदार वीडियो के लिंक जरूर पहले पावे।